हमार बापई, अरे दादा रे बाप। ए झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा हो, कहाँ चला गया हो? ठंडी बहुत तेज लागत है, ओढ़ाई देते हो हम्मे गद्दवा उठाई का। अरे यार, तू ना, तुहे तनिका भर कौनो बात होई तो दुनिया के गुहार लगाई देती, तुहार आदत खराब होइ गया और कुछ नहीं। और गद्दवा उठाई दियो, गद्दवा तो बिछाए ही हो, उठाई दी का इसे तुम्हें गद्दवा सहित? तोहूँ जब परेउ बीमार ना, तब बताई वही लागे, मारे ठंडी के लागत है। मुँह से निकरि गवा गद्दवा तो का रजइया उठाई के नाहीं ओढ़ाई सकत हो? त ठंडी लागत है तो रजइया लइके नाहीं ओढ़ी पाए रही का? अच्छा चला जाओ, चला जाओ, रहइ दो, हम तुम्हारा दियो, चला जाओ, जाओ यहाँ से चला जाओ। दादा रे बापई, अरे मोरी मैया हो, ताजा ताजा खाना खात रहन है ठंडिया महिया। काल ही नवा रहा बापई, नाई बनायन, वही खाई लिहन गरमा में कस के तई। हम नाई जानत रहन ऐसन हम होई जाई, लेकिन चलो, तोहरो परेउ तू ना हो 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 के हो, तो हम तुहें एक कुल्ला पानी ना गरमाई के दियब झिनकू बप्पा। देखी तो फिर तुहें के दियत है। दादा रे दादा, हमसे रजाई का मांग लिहन, ये हमें उल्टा बिरावत चमकावत है, इनका देखो। अच्छा लाग दीत है, समझियो? तू तनिक भर में कहित तो है, जरा सा कुछ होई तो बिल्कुल तू आसमान सर पर उठाई लेबू। और हम बीमार, बीमार, हम जल्दी कहाँ बीमार होई थे बताओ? हफ्ता में 10 दिन तुम्हें भैया लोग देखत हो ये बीमार, तोहार वीडियो बीमार का है, हमार कहिया है बताओ? मने कौने स्कूल में तू पढ़ेउ रहा भला भाई? नास पीटू, हफ्ता में 10 दिन कहिया से हुए लाग? बताओ ई, हफ्ता में तो 7 ही दिन हुआ तो रहा। अरे झिनकू क अम्मा, अरे कुछ पिरात उरात है, जैसे मूड़ ऊड़ पिरात हुए, देह दर्द करत हुए, कुछ ऐसे समस्या है? नाही, पिरात हुई तो तू दबाई दिया बा। बताओ ई, छोड़ो हमें, मराई दियो हम जैसे मरी तो है। हाँ, अरे दादा हो। अरे यार, गुस्साई गयू? जात रहन दवाई लावे, तो 52 बेर पूछत है, जनते हो नाई, ये होम्योपैथिक वाले डॉक्टर इतना पूछत है ना कि दिमाग खराब कर दिया था। तो बुखरवा कब चढ़त है? संझक चढ़त है, सुबेरे चढ़त है, रातिक चढ़त है, दिन मा चढ़त है, हरहराई चढ़त है, मजे मजे चढ़त है, और पियास लागत है कि नाई पियास लागत है, अतना कुल पूछत है। आदमी कोरहर है, करिया है, मोट है, पातर है, पूछत है, का कोई दिमाग खराब हो जात है। अब सोचो, अब दवाई आने जब कितना सवाल करिए हमसे, तो हम सोचन तुमसे पहले पूछ ली, तो हम बताए पाई। अच्छा, होम्योपैथिक दवाई आने जात हो, यानी मीठी गोली कि हम चुलबुलावा करी खाई ली, हमरे तीखा न लागे, नहीं? अरे दादा, दूसरे खुआत तो तबलिक लइके पहुँच जाते जिला अस्पताल गवंडा। यह तो दुर्भाग्य है, तोहरे से मिट्ठी गोली कह कह के बदनाम कइ दिया हो। ओकर मिट्ठी गोली ना जानो, साला पिस्तौल के गोली जानो, अतना बढ़िया काम करत ही, खाली अब डॉक्टर ना समझ पावे तो बात अलग है, वरना कम नाई होती। तमाम हम खुदे बीमार रहन तो हम तो होम्योपैथिक दवाई करी थे, बिलनी निकला रहा, हम वही सही होइ गए। दुनिया के रोग वैसे सही होता, तोहरे दिमाग में यहाँ बैठा है, सस्ती के नाते, सस्ती के नाते तुम्हें लागे तो काम ही नहीं करी। अब ढेर कुल महंग पैसा लागे तो समझ में आ ही जाए तोहरे। का कही तुम्हें, अरे खाए के देखो ना, जब ना फायदा करी तो ले आई अंग्रेजी। जाओ, तोहार जवन मर्जी कहे तवन तू करो। भाई, हमरे मुड़वा बैठ के बोलो ना, हमार मुड़ वैसे फाटा जात है। ओहो, ओहो, दुलहिन रहई बीमार कि निरहू, कि निरहू सटल रहे, दुलहिन रहई बीमार निरहुआ, हो हो, निरहुआ सटल रहे, मंगल हो चाहे अतवार जाके दतल रहे, हो मंगल हो चाहे अतवार जाके दतल रहे, दुलहिन रहई बीमार निरहुआ, हो हो, निरहुआ सटल रहे। सरी हरामखोर, ई का बकत है रे? ना, ना, नाही बड़के बप्पा, पता नहीं कान काहे ना, ऐसे तोहरे दोनों जने देखेन तो हमरे एक ठो गाना याद आइ गया तो हम गाइ दिहन। सर देख, मत ना लम्बे बैठा है, समझे? डटल रहे, सटल रहे, कुल ना गाए आवाज के बाद। ओहो, लड़िकन के बात ही कहे नहु चले हऊ करे। नहीं गयो दवाइया लेके आयो भला भे नहीं कहे। और ये दवाई बड़की अम्मा का होई गए? अरे हमार भैया, अरे दादा, कल्हिया नवा रहा भैया, तो बनाए रहन रतिया का उहे कुल बचा रहा, सुबहिया खाई लिहन ददई बिना गरमाए वरमाए। अब हमरे दाब दिहिस एतना तेज ठंडी कि हम का बताई भैया। हाँ, तो काहे ना ठंडी लाग जाए? जब तू अकेले कुल चापी बहायू, हमें बोलइबे नाहीं किहू, तब तोहरे ऐसा हमार हिस्सा जौन खाए हू ना, उहे हुआ तुहे इतना दुख दिहे है। अच्छा भाग, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग कलुआ, भाग, भाग जा, भाग जा, हमरे दुख मा जवन तई आए है, हम उल्टा सीधा टूटा सरापत है ना, भाग जा यहाँ से, भाग जा। नाहीं, नाहीं, ई तो बताइत है कि दोबारा फिर ऐसा ना किहो, हमार गलती धई दीन किहो। अच्छा, धई दिया करब भैया। बड़की अम्मा, हम सोचे ना कि चली थे बड़की अम्मा यहाँ बरा, पना, फुलौरी कुल बचा हुई बासी, चली थे अब्बा वही कौरा पहिया का धई के सियक सियक खाबे। अच्छा भैया, फिर बनाए दिया भैया। चला जा देखे आओ ललका दखिनहा का करत ही, आ जाती है कुल्ला चाय बनाए देती और दवाई दे देती खाए ले, बहुत मूड़ पिरात है। अरे दादा, तनी बढ़िया गोड़ा ओड़ा हमार दबाई देती बच्चा। अरे भैया, बहुत पिरात है। जाओ झिनकू बप्पा जाओ। बड़की अम्मा, एक बात समझ में नाहीं आवा। कौन बात? नहीं बड़की अम्मा, जौन ये कुल्लवा चाहवा बनावत है ना, ई मुँह में भर के कुल्लवा तब निकाल के बनावत है कि कोनो गिलास उलास से नापे, ई कैसे कुल सिस्टम है, बताई दियो। अरे दहिजरा के पुतवा, का कही तोका, त ऐसन बात कह दिया थे, जीव घिनाए जाए, चाहवे न पिए मना कहे। अरे हमार कहे मतलब है ये कि तनिक भर बनाए दिए। अच्छा, अच्छा, ठीक है, तब जाई थे बुला के लेके आई थे। ऐसे फरचाई दिया करो ना। अच्छा, जाओ झिनकू बप्पा, लेकिन जल्दी आए जायो, कहूँ बझाए न जायो, कहूँ यहाँ बैठी न जायो। एक बात सोचत रहन थोड़े। का सोचत रहे हो? उ साइकिलिया पंचर है आपन, तो कहते हो तो चला जाई, तो इसे पुरबहा वाली मांग लीत। मने ई बतावो, तुहें सुखिया भैया के साइकिलिया नाहीं नजर आवत है? पुरबहा हियाँ जाए के तुहें बहाना चाहिए एक ठो। अरे नाहीं यार, वैसे पुरुब टलवा कहीं जाग रहा है, नाते कहे ना बोका सुखो खमहिया जाए के पड़ी, पता नहीं कहाँ हुए, कहाँ ना हुए। जाओ, तोहर जैसे मना कहे तैसे तू करो दादा, हमसे ना पूछो, जब तुहें करे खाए अपने मना कहे तो तू का हमसे चनरत हौ? टूट गइले पलाना कई डोर, ललना भुइयां गिरी गइले रे हारी। हरे टूट गइले पलंगा कई डोर, ललना भुइयां गिरी गइले रे हारी। अपन मम्मी होती त दौड़ के उठौती, अपन मम्मी होती त दौड़ के उठौती। सैया कै मैया निरमोहिया पलंग नहीं ताकै रे हारी। अरे सैया कै मैया निरमोहिया पलंग नहीं ताकै रे हारी। काकी, ललका काकी। का भए रे कलुआ, काहे इतना हाफत डाफत आए है? कोनो बात है का? अरे काकी, बड़की अम्मा का तबीयत बहुत खराब है, चलो उन्हें एक कुल्ला चाय बनाई के दे दो, पी लिए। आही रे मोरी मैया, का कही भैया, तुरंतै चली त ना। हाँ, 4-5 दिन के गोबर रहा, तो ये साने पाथे में बाज गयन है। देख तोकर महतरिया कहाँ है, उनसे कह दे दखिनहा से। काकी, चलो बाद में पाथ दियो। नाई भैया, ऐसे वादे वादे में परा रह जाई। जा अपने महतरिया के देख अगर हुए तो चली जाए, और अब हमहूँ आई थे पाथी कहिया। आय, आय, पहुँच जात है। हाँ, नहीं के जीव कचवाए रहत है। बड़की जिज्जी घरे चली हुआँ चूल्हा चौका करी, उनके चौकाई करी तो ललका, ललका ही नाई तो ललका बेकार होई जात ही तनी घरे में। हाँ, छिहत्तरी होई जात ही, पचहत्तरी होई जात ही, तब ललका नाई जइहैं, हैं। कौनो काम हुआ था तो दखिनहा का अगुआए रही हैं। पूड़ी सूड़ी बनवावे में, कुछ खवावे पियावे में दखिनहा का अगुआए रही हैं। और जहाँ हुआँ काम करे के रही, तहाँ ललका बोलइहैं। हम नाई जाब, हैं, ऐसे बहाना कइ दियब। जाब का जाब नाई भैया, जाब, लेकिन सबसे पंच पछारी जाब। गोबर खतम होइ गए, चाची बड़ी रहा पाथ दिहन है, लेकिन बहाना कइ दिहन है। अरे बाप रे बाप, एतनी ठंडी लागत है। ये तो मारे ठंडी के जो जाता हो, ठंडिया जात जात वापस लौटी आवा। ननदी गोड़े मुड़े हो, ननदी गोड़े मुड़े, ताने ही चादरिया, तौ सोवै धौरा हर, तौ सोवै धौरा हर हो। ननदी गोड़े मुड़े हो, ननदी गोड़े मुड़े, ताने ही चादरिया, तौ सोवै धौरा हर, तौ सोवै धौरा हर हो। मम्मी। का हुआ कल्लू? मम्मी, चलती हूँ, बड़की अम्मा के बेटवा, हे सुन, सुन, सुन ललुआ, सुन ही, सुन हमार ललुआ, देख खाना बनाई थे ना, बड़ी ठंडी है, मारे ठंडी जीव जात, हम तापी थे, जा ललका जिज्जी के बुला ले, चला जा। चली चलो मम्मी, ललका काकी के लगे गई रहन, वही कहा कि हम गोबर पाथी था, नहाए धोए ना है। चली चलो मम्मी, तू ही चली चलो। भगवती कलूटू, तुहाँ हैजवा माई पकड़ लिया नास पिटाऊ। वही नाई जाए पाई तब हम ओन्हे मटका चली चाय पानी बनाए पियाई खवाई नहीं। नाव निहोरा कौनो हइयो नहीं। इहो नहीं सोचिहे कि अच्छा बनाई खवाई हो तो जौन बढ़ाए तो उठाए जाओ नहीं खाए पी लियो। और भागी जाओ नहीं पकड़ के जरता चूल्हा में झोंक दिया वही लागे तुहाँ। नास पिटाऊ। जाओ जाए तुम बड़की अम्मा से ऐसे कह दिया वहाँ नहीं कहे। तोहार भगवती माई लइका चली जा, रुक जा, चैलवे से चार चैला तुहे देइत है। मोहात दाई हुआ तो बड़की जीजी का तो मोहात ही ललका का, दियत दियत ही ललका का, काम कराव दाई दखिनहा के बलाए लाओ। एकदम हमें फ्री पाए है, घरहूँ चूल्हा चौका कइ के खाना बनाई, अहो चली वनहूँ का करी हम। बहाना करी थे तो नाई चलो अम्मा, नाई चलो बड़की मम्मी, हियाँ चलो। मानो बड़की अम्मा हमें कुल लाद दिए थी। उठो बड़की अम्मा, चाहवा पी लियो। का भय रे भैया, ललका दखिनहा कहाँ रह गई, नाई आई? बड़की अम्मा, वो सब आपन काम करत ही, हम बना के लेके आए ना चाहवा, उठो पियो, का करबो उनके सबका। काहे भैया, कौनो बात है का? बताई थे बड़की अम्मा, दोनों जनी के टाइम नाई है, चाहे तू मरो चाहे जियो, लेकिन दोनों जनी के पास समय नाई है। चलो ठीक है बच्चा, कौनो बात ही नाई है। झिनकू बप्पा, तुहूँ चाहवा पी लियो। अरे नहीं, तू देखो पी लियो, देखो अभी सरवर दबाई थी, तोहार कुछ राहत होई, तब हम जाब, हम चाय वाय पी लेबे फिर। झिनकू के बप्पा, एक ठो बात बताई। बताओ यार, बताओ। भैया, बहिनी, बाबू, आपो सबका बताई देई, टोला मोहल्ला चाहे जेतना मिठुआई के बोले ना, लेकिन काम आई आपन परिवार है। केतना हम झगड़ा करत रहन, लड़त रहन इनसे, ठीक है, ललका दखिनहा बकैरा बकैरा सबका बहुत नीक जानत रहन, लेकिन आज हम जब चारपाई पकड़ लिहन, मरत रहन दर्द से, तो काम आए हमरे झिनकू बप्पा, हमार कल्लू बेटवा, जौन अकुल्ला हमें चाय बनाई पियाइन। तो भैया, परिवार कुछ भी होई जाए परिवार में, लेकिन आपन परिवार आपन परिवार ही हुअत है। कबो टोला पड़ोसी के कहे सुने में परिवार से विवाद ना करो। अरे झिनकू के मम्मी, अरे वाह, तू तो दिल जीत लिहू। हे भगवान, बहुत अच्छा किहो इनके तबीयत खराब कई के, न इनके अकिल ना आवत। काव कहो, हमार तबीयत खराब होइगा, अच्छा भय। अब देखो भैया, यही पर इन्हें हम जद्दई बद्द कहित है, यही करनिया पर तौने सब कहत है कि बोलत हैं। बड़के बप्पा, लागत मुड़वा ठिकाई गे बड़की अम्मा के। अब हे करे ठऊ, अब ठिकाई गा है मुड़वा, अब पिराते है। भैया देखो, अब ही शिक्षा देत नहीं, आपन परिवार अपने हुअत है, झगड़ा करते हैं, गलत करते हैं, देखियो। हाँ, तो आपन हो तो अपने से लड़ाई के नहीं करत, हमहू करब। हाँ, इनके मूड़ दबाए हम लड़ाई करब छोड़ दियब।